तो आप कहाँ खड़ी हैं इस समय? इस समय हम हैं रामगंज। अच्छा, रामगंज में। आप मामा के इधर जा रही हैं? हाँ, मामा के घर से लौटे, हम जा रहे हैं कुड़वार। अच्छा, कुड़वार तुम्हारा घर है, गाँव? गाँव नरोपा। अच्छा, चलो ठीक है, आइए मेहमान, तुम तो चलिए अब। कहाँ? तो आप मार्केट आए हैं, क्या क्या खिलाई? आपके पीछे तो बड़ा सामान दिखाई दे रहा है, मिठाई, बर्फी। मामा के यहाँ आई। मामा के यहाँ आई, यहाँ रामगंज? चला ठीक है, उड़त यहाँ। चाउमीन खाई, तीत लाग है। हाँ, तो गुड़ खाई ला। यहाँ कहाँ गुड़ मिले? हाँ, कहाँ गई मौसी, आई रही? मौसी यहाँ पैसा दे के हम खाए लें चाउमीन वाउमीन, जल्दी से निकल लें। अच्छा, तब तो ठीक है, बड़े तगड़े माहौल तगड़ा है, चलती है, तैयार हो या सुका पहिने या? देखे मेरे कुर्ती पहिने ही। हाँ, रज्जा जमाए यहाँ। और का, जमाए। ये झुमकवा तो है, बड़ा लंबा है। वो सब फैशन है। अच्छा। हाँ। यही सब देखता है ये। ऑटो जा रही है, अभी जाऊंगी। किधर ऑटो से तो बाइकिया जो लइके आवा रहे हैं, कहाँ? बाइकिया चली गई, अब ऑटो जाएंगे हम। चलो ठीक है। जा रही है। हाँ, आप तो मामा के यहाँ गए, आप मामा के यहाँ जा रही हो, रामगंज पे खड़ी हो, रामगंज। इस साइड, इस साइड। अच्छा, वो औजी वाला पुल है, ये रामगंज पुल पे हो? हाँ, ये पुल है, तुमको लौक नहीं रहा क्या? दिखता नहीं है तुमको तो? नहीं, लौकत है। कहाँ उधरिया भाग जाती है, कहूँ आए ठोक। टैक्सी रुका रही हूँ, टैक्सी आ जाएगी तो जाऊंगी। अच्छा, कहाँ? और हियाँ ढेर कूदा फांदा ना, सड़क पे खड़ी है ना, कहूँ आए ठोक दे। जे ठोके ओकर मारब लथार के। अच्छा, बर्फी अर्फी लइ ल्या। बर्फी अर्फी घरे चले के ना लेन जा। तो? और का? हाँ। केला। अब ना चाहिए हमका। तो मनी ना है ना। हाँ। मनी देखो चली। पर सेब, संतरा, केला कुछ भी लइ लियो ना। जब पैसा नहीं है तो कुछ नहीं चाहिए, अगर पैसा है तो दुनिया में हर चीज खरीदी जा सकती है। अच्छा, मिठाई बर्फी लइ लियो, ठंडा लइ लियो। अरे, पे बोल तो रही हूँ, पैसा नहीं है तो क्या लूँ? अच्छा, नहीं लेओगी? हाँ, चलो, अब घर चलते हैं। चला, ठीक है, घर पे मामा के यहाँ से मौजी आओ, अब चल रहे हैं घर। तो बाय बाय गाइस, टाटा। बाय।